गन्ना और सन्ना भेज दीनी, दिमाग खराब है, बान्हे भेज दीनी, कहते तो गिरा जाते। यहाँ कहूँ जुगाड़ पानी लगाई तो कहूँ मिलते ना बा यार। बान्ह वाले मन नाहीं कहते, पूरा बान्ह यहाँ हुआ तो वहाँ तक हाथ वाथ इन कुल कट गवा है यार। गन्ना पन्ना कहाँ आँधी बयार चला था, जौन गिर जाई। का करी, करे के पड़ी भैया, नौकर आदमी हम तो करे के पड़ी, का करा जाए यार। का बताई, जुगाड़ पानी कहूँ कुछ लगतो ना है, कोई बहुत मूड खराब है। कौनो आवत है, जाए दो अंदर, जाए दो। तड़ते रही। क्या ने कौन लोग खाला पंगा के बात मोह ना करे दिया था सुतारे से। का चाहत है तैं? यहाँ आइबो? का भला? आइबो, तू को कहा जाए तो कुछ हम? नहीं। आओ तो बताई। नहीं, नहीं। आइबो? आओ, आओ, हेलो। नहीं। लागत है वो होई गई है। ऊ, हम ऊ सब ना पकड़बो? ऊ सब ना खाई था ना। खाए ना है, खाए वाला ना, नंबर। ना, ई सब काम ना करी था, नंबर वंबर वाला। हाँ। तब हमार अम्मा मरी हैं। यहाँ बताई इसे। नहीं, जौन बताओ, खुद दूरी से बताओ। नहीं, तू हियाँ का करत हो? हम तुझसे बहुत प्यार करी थे। ऊ हम ना जानी था। प्यार वार हम का ऐसे अइबो तू? हम यहीं हम टच ना करब बगैर तोहे जाते। कैसे अइबो तू बताई? नहीं। आओ कही तो, मूड ज्यादा दिमाग ना खराब, अइबो? दिमाग का ना अइबो तू? आओ, आओ तो बताई, आओ। तुझसे हम बहुत ज्यादा तुम्हें चाहिए थे। ना, ऊ ना, हम ना करी था। मान जाओ। तू ऐसी, ऐसी हो तो बताई। नहीं। तू हम हथवा लगाई तो कहो बस। वो सब काम ना है अनिल के, ठीक है? फालतू वाला। नहीं। चाही तो है कि ना है नंबरवा? हम नंबर वंबर ना लेबे, हमें बात ना करे के, हमें ना अच्छा लागत है इसे। हमें ना अच्छा लागत है कि हम ना अच्छा लागत है, साफ बताई दी। हमें ना ये सब बात करना अच्छा लागत है, गलत काम है। तब तुम्हें का अच्छा लागत? कुछ ना। का चाहते हो आखिर में? कुछ ना चाहते हम, ऐसी बताओ, ये ऐसी जहर वार ले आई? ना, ऐसी का कहत, हमार ना हमार गन्ना हो बान्हत रहे ना, और का करत रहे? जहर वार ले आई? गन्ना तहारा तो बहिरवे रखे, हम आए ना बात, हम कहते तो अंदरवा के का आखिर में का चाहत, जहर वार लाई खाई ली? नहीं। बताओ। नहीं। चाहत हो तो बताओ, खाई लिया और का? नहीं। हाँ? ओ अनिल, ये भैया के गन्ना हम भेजन ना बान्हे, तो ये कहाँ चला गए बाबू? हमें नीक नीक आदमी को हम मिला था भैया। अरे हम कचाई गए कसम से। पैसा ले, भरपूर पैसा लिए कोई तो साहेब कहीं, अरे साहेब ऐसा मजबूरी है, वैसा मजबूरी है। और यहाँ बा भेजे ने, सुबह भेजे, देखत हो। आई गए ले इनसे कुल से हम ही। मालिक आई चल। का? ये हुआ अंदर बा, तू कहाँ गन्ना बान्हर रहे गन्नवा। का बान्हर रहे हो? गन्नवा पूरा बान्हर। और ये क्या हुआ है? ए, यहाँ, यहाँ। कहाँ रहते हो? गाँव में रही था। केकरे यहाँ रहते हो? फलाने की। अरे, काहे के मतलब गियाड़ा बड़ा है, खवावे लायक तो है गियाड़ा बड़ा। तो ये बाहरे ना है, उनका मतलब गियाड़ा हुआ अंदर बा, लेके अरे, हम बान्हत रहन यार। तुम्हें कहाँ बान्हे के ना, बाहर के ना बान्हे कि हुआ अंदर बा, अंदर बा कौन चीज गिरा जाता है? अब, अरे आखिर में बहरे चली तो पूरा गिरना जी आंधी आई, लिखा है कि आज बयार लिखा तो है, कहन ना कि जा पूरा बाहर गन्ना बान्हो, बाहर बान्हे को गन्ना। तो तू का बान्हे? का बान्हा? आज दुई मुड़ा बांध दियो, होई गए। फाट गया। ये नहीं तो का करे गन्ना लेके? अरे यार, कही थे तो मनते ही ना, उनके भाई से छेट में। तो कहानी गिरा वाला है, साला तो काट ली तो हम कहना कि तू जा बताई, जाओ तो मूड ना खराब करो, चली जाओ अब। जाए। हाँ? हाँ। तो का करे रहे भैया? समझा करो कुछ जमाना के हिसाब से। जमाना के हिसाब से समझा का करो, कुछ कहे वही धई ना पाई जिंदगी में। कुछ पता है? कुछ पता है जिंदगी में कुछ कहे वही ना पाइबो। मैंने सवेरे भेजे ना चार ठो मुड़ा गन्ना बाय, दिन भर फरार हो एकदम, कहिया नहीं कहाँ गायब हो। ना, बांध दे, बांध दे बब्बू पूरा। का बांध दे? पूरा बांध दे बब्बू। का बांध दिया वो? सवेरे से आए हो यहाँ खाली बांध दिया वो, बांध। रहबे हो कि ना, हमरे करबे हो, बताइ दो भैया, ठीक से अगर करे कोई तो। करब। नहीं, दूसर यली बहुत मिलता है हमें। देखो। अब, अरे वो भैंस चरे, चरत रही तो वही देखत है। तू कमवा करबो कि नहीं बताओ? कमवा करे के यार सेठ। कमवा करे के? अगर अब हम बजाए लिए मरे छुट्टी पाइबो? कुछ पता है? सुबेरे भेजन के भैया जाओ गन्ना पूरा बांध दियो। और गन्ना बांधे नहीं, देखो, चार मुड़ा बांधे गायब है, गन्ना के यानी का करे रोका लेकर। वही लागे लगा। का है यार, मालिक बना हो, ऐसा तो हो जाए तो चलो घरे जाए। और गन्नवा के बांधी? गन्नवा काल बांध दे। तो खाए खाए तो बांध दे। भूख लाग। हाँ, नहा तो दिन भर खाली चार बाजी खाना, तो खाना ना मिली तुम्हारे घरे आज, बंद। अपने घरे जाओ, खाए का तो हमरे यहाँ आओ। अरे वो मिल जाई हमरे खाना खाए। खाना ना कुल मिल जाई। तू गन्ना बांध दो भैया महाराज। गन्ना बांध देता हूँ, तू जाओ। तो थोड़ा बांध दो, थोड़ा सा जाओ, है लगे कि थोड़ा जितने करबो उतने ओरा रही यार। हाँ, जाओ, जाओ, जाओ। बांध दीजिए, जाओ। मैं तो बिना मन के तो काम देखो। चलो यार। अबे आई तो खाए, भूख। तो हम कसम से कमो निकाल दे भैया, इस तरह रहेगा तो। निकाले को तो निकाल दो दुनिया। ना, अब हमें रही तो तोहरा राख मिली, अब कमो ना होई पाई को। देखो, दिन, अरे कहीं तो कौनो लायक न रह जाओ भाई। ऐसा कुछ ना है। ऐसा कुछ ना है। अरे ये कहो कमाई ले, 1 रुपया तो ना कमाई पाई। जो महान चला के जे जान लियो, भैंस, भैंस उनके जिंदगी है। आई यार, ऐसा काहे कहा यार? ऐसा कुछ ना है। चलो, अब चलिए तो समझा भैया। बांध जाई गन्नवा कि नहीं बताओ? मैं गन्नवा दूसरा मजदूर बुला ले कहूँ तो यार, बहरी आए बहुत। धान उन बैठा आए रहा। गन्नवा तो हर बांध जी, गन्नवा का टेंशन नहीं है। ये कहता? गन्नवा बांध जी। तू जाबो मर। ना भैया। जाबो मर, अब का बताई हम यार, बहुत गन कचाए तोहरन से। बहुत ही ज्यादा गन कचाए। हमारी सब आउट रहा था हमेशा तोहरन के पीछे। चलो अब जाई थे यार घरे। जाओ, का करबो?